बतावा ला, कौनी बेला का हम घासे से आई है, आय? एखे हमरे माई लोगे बाइन, का जानी कहाँ इन्हन सवतिया का करत, हमार पतोहिया बड़ी बज्जात बाटे, आय? एक काम सहूर ना आए बा कि हाँ, बुढ़िया घासे कोयरे से आए बाटे, ओका खाना पानी दे दे, हम तो इन कह के बैठी है कौनी बेला घासे से आई के, आय? अब पता ना चलत। अच्छा, रहा बोलाई, देखी माई करत का बाई। कहाँ बाटे रे दुल्हनिया? का अम्मा? उही मारा, आउ जिन। अरे बर्तन माजत हई। अच्छी हियाँ आवाई, का बनाए है? का बनाई? जौन अबे कुछो ना बनौले हिला। कुछो ना बनावा? नहीं। आई हियाँ आवाई त। आवत हई। आवेला, कौनी बेला के आवत हई? अबे वो रात ना आए बाटे। का चिल्लात हो बतावा? ई का लेके आए रे, कथा बदे? ई करहिया मजले ही है, माजत रहली है। ए देखत हो भैया, करिया करिया बा, छूटल बाटे। बोला, किथा बदे चिल्लात हो, इतना का नटई का तोड़त हो? दलिया छौंके रहे, सझौ के तो माजे ना रहे। दलिया छौंके ना रहली, एमे फ्राई कइले रहली। उहै, उहै। हाँ, नाई ना मजले रहली। तोहरे नींद लगला, हमरे नींद ना लगला का? हम करे हे, इंसाने के जानवर है। आय, हम बूढ़ ठेली है, हम सोवै ले आए बाई, हम सोव, तोरे कौन तनी नीचा पे रहा। सजा सौरा बदे ना बूढ़ ठेल हऊ, खाए बदे ना बूढ़ ठेल हऊ। और बदे बूढ़ ठेल हऊ, जब काम देखलू तो तोहरे बुढ़ाई आ जाला। और लवंडी बना बदे नाई कहलू, ए घरे को घरे पता करे बदे नाई ले बूढ़ पुरनिया रहल, तब ना गोड़वा थकला, तब ना थकाई पकड़ला। हमसे तोहे ढेर जलन बा। बहुत जलन है। जनी दिन तू मरबू, वही दिन हमरे करेजा के ठंडक मिली नहीं। उहे पतरकी के पतोह बा, कैसन ओका अपने बूढ़ा के सासू के हाथे पे लेहे रहत है। ए हमें देख के जरी जात रही, पता नहीं। जौन हऊ काकी है, बंधवा पर वाली, अपने पतोह के एक फरल फूल ना छुआ देली। कहिए, "बिटिया, तू 8 बजे सूत के उठा, और खेते में जइहे, खेते में से आके खाना बनइहे, झाड़ू मरिहे, बर्तन मरिहे, उठाई। ए पतोह, चला तू ना नहाए ले, ओके ले जाके लगे चाय दइहे।" एक ऐसन बूढ़ा के भगवान का जे साधु पर, ओहू के ऐसन बूढ़ा न मिले। ओकर पतोह पतोह के नाई बा, तोहर के ना छहर बाद नाई बा, जैसे तू छहर बाद हो ना, वैसे हमहू छहर बाद है। औते मान, औते मान हमरे बेटवा के पल्लू में बांध लिही, हैं? ऐसे करा, वैसे करा, माई के जिन पूछा, बाबू के जिन पूछा, इतना तो इनके जलन रहत जैसे तू बुढ़ऊ के पहले रहलू ना, दादी के एक एक रोटी बिना तरसौलू ना, वैसे हमहू पल्लुआ में भले। अरे फुकौना जे भट्ठा धरा मारे दिन ये सुनत ना, तब आज तू ना कहतू। ई सोच कौन तोसे बताए सरे कि हम दादी के रोटी बदे तरसाए ना आए? कौन बताए सर? दादी पूरा गांव रो रो के कहले, पूरा गांव जाके मांग मांग के खा खा के जिए लाई। अरे रड़वा, मरी ना तो मरी उतरी, हमें जहर बोए का सबतिया, हैं? रड़वा, चार गांव गइन बताई आई। जैसन कैले हऊ, वैसन दुनिया थूकत ह। कैले हई। और का? तोहई बहुत पता रहत हम कैले हई। काले यहाँ, काले इनका कुल पता होई कि हम का का सब पता, जितना तू कैले हो, जौन कौन चीज में ना पता हुए, जौन देश के बिटियन के बिगड़ ले हऊ, देश के बहिन बिटियन के कल अरे हिनसे बतिया रहे, हुनसे बतिया रहे, हम नैहरे में ई करके आइले, ऊ करके आइले, वैसे वो कुल लड़किन के सिखौले। सुना, का करबे तो उनका बहिनिया भगौले हऊ, हम ना जानते का? तो हम भगा कर तोहरे बिटिया बेटा होई, तोहरो भगवाई कर। अरे तू अपन देखा, हमार बिटिया बेटा तोरे लगे आस पास नहीं है। कैसे नहीं, अगर हम जियत रह गए, ना भगवाई दिहा, तो हमहू कलौतिया नहीं, समझे? हाँ, जौने दिन हमार बिटिया बेटा होइया ना, तोहरे लगे हमार बिटिया, जौन हमार बिटिया भाग जाए, दिन हमारे कदोरी में बाहर जान दे, इतना सोच ले। तू ताला लगाए रहू। ताला ना लगाई ले रहब, कहब कि बुढ़िया तेरी 4 बजे बुढ़िया के लगे मत जाए। हो भाई। हाँ। रहब ना, अगर रह गए और ना तोहार पतोह भगाई दिहा, त कहू का तू? तू भगा के देख हमार पतोह, आ तोहार ओ दिन बुढ़ाई बिगाड़ देब, एक एक रोटी अरे जा तू, पूरा गाँव तो हम नाथ नाए, सबके एक खटिया के मनई, दुई खटिया कहीं नहीं, क्यों जान पे आए? हाँ, तो एक खटिया पे आदमी दू खटिया कैलू ना, तो एक नहीं 74 के भतारो कइले रहलू। हम अपने गाँव नैहरे के नाई भए, आय? हम इहाँ को भाई, हम अपने घरे के, अपने नैहरे के नाई भए, आय? हाँ। अपने भाई के बिटिया खुद भगाई दिहा। अरे का बेशर्मी, इतना तोरा इज्जत, तोरा भाई के कतो इज्जत जाए तेल लेबै। त का करी साथ आवत रहलू? अब दुनिया के भगाए है, तोरो भगाई के रहब, चाहे जैसे। अरे हमर भगाई तो लोलवा धे के खून दे। अरे चल, चल, ई तो तोर आदत ओकर खून दे, फेन करब, तेन करब, कुछ कहे इतना जिंदगी भर तय जब से आई है, उ तो समा बताई, समा बताई। चल, चल, चला, हई करैया ला पकड़ा, चल के जाके खाना बना। हम ना ना बनेबू ना तो खाए, इतना खइबू ना तो खाई। कलछुल करे तो हाथ जा रही। तो काहे तार कलछुलिया टूट गल हा, तोर कलछुलिया में आग लग गल हा। हम ना जाब, काहे करी? खाना पानी हम ना बनाओ। हम करे हे, हम खाना पानी बनवले आया, बूढ़ ठेल हो गया, खाना पानी बनवले है। 16 ठे लड़का पटावे लायक हो गइल, देश का भाई बाप और बूढ़ पुरनिया ऐसा नीक नीक हम साड़ी लुग्गा पहिरी थे, तो हम चलब खाना बनाई, हमरे करखा ना लग जाए। हमरे आँखी में साड़ी लुग्गा पहिना तो पता नहीं कौन भतार देखता। देखा ना बरैला झुमका के, बरैला झुमका पहिले। बरैला झुमका हमारे अरवा देहे बस पहिरे है। तोहरे ऐसा तोरे अरवा भगवान करा, ऐसे तू चार ठे रोज अरवा बटोरा। अब मालूम है कौनो हमारे दरवाजे कभी पानी ना पी है। हमारे दुआरे कौनो आइए ना, तू भाई बिरादरी से निकाल जाइबू। जौन हिसाब से हाँ, चल, चल, हमें भाई बिरादरी से मतलब ना है, हम ऐसे सजी संवरी रहब, दुनिया हमें देखे, दुनिया हमें जाने, यहाँ हमें पानी और दाना से काले ना देना पानी दाना से। तोरा कहाँ इज्जत मर्याद का लाज बा? इज्जत मर्याद भाड़ में। अजूरी से फंसा के पी गई लो। हाँ, उहे समझ, इज्जत वाले घरे के रहलो तू तब ना, नैहरे तो छड़े वाली ना के आइलो। हम यहाँ रहै थोड़ो आई है। अरे जब तक बाई, जब तक बाई, कतौ हम चले जाब, यहाँ पानी के पिए चाहे बेड़ के मड़ाए जाए, कोई एक भाग अरे तो हम तोके, तू का करब, अनाथ आश्रम में भेज देब, जहाँ बुढ़िया बुढ़वा रहे ना, वहाँ भेज देब। जौन ऐसे उबियालिन ना पतोह, तब यहाँ से भगावनी, वृद्धाश्रम में भेज देब तोहाँ। हम खुदे चली जाब। अरे कवन दिन आवत है, भगवान भगवती दुर्गा माई, काली माई, भवानी माई, कैसो ये जाए। आ तोहूँ भगाए के रहा। हम तो का भगाई? आवे हमार बेटउआ परदेसवा से, फोन करब आज। आज करू, जौने दिन बेटउआ अपने अखिया से देख ले, ओस दिन माई उनके नजरिया से उतर जइहे, कहिए हमार माई छहरबाज है, नौटंकीबाज है। अरे चल, हमार बेटवा कब्बो ऐसा ना सोच सकत। पता नहीं तू का घर खइले होबू, का घरे गइल होबू। वो कह के आई है ना। हाँ, वो कह के आई ले। जौन तू कइले हो, तौन हम ना कइले है ला। का तो देखे रहे हमारे। रुका ला, बुलाई चाची के। बोला। ए चाची, यहाँ आवा त, यहाँ आवा। रुका, रुक ले, सब चाची के बुलावत है ला। वो खुद ही देखा। हाँ, वो सबत बड़ी नगद की है। हाँ, वो खुद ही खात रही अपने बुढ़िया। अरे बोला, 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 बोला तै। बैठा चाची। का बा सीमा बहिनी? अच्छा, ई बतावा चाची, आइ गई। ई का कइले हन पहिले अपने समय पर? जब आइल हनी, अपने सास के एक एक रोटी ना तरसौले, कुल लड़कन के पटौले रहनी, गाँव भर के लड़का ना छोड़ले रहनी ना। हाँ बहिनी, बात सही है। हाँ बहिनी, हाँ, बड़ी नगद की गई है। अरे हाँ बहिनी का। अब बेइज्जती होत है तो देखा हमें कैसे बिरावत। हाँ, तो बिरावत है। ये देखा माई, पहले तू अपन देख ले, तब दुनिया कहीं आओ, जाने आवत है तोरे घरे रोटी तोड़ा, तो से राशन मांगा। ई खुदई अपने सासू खाए बदे मारने आए, हैं? ई खुदई मारने आए। देखा है? तई आए रहे देखे हमार। हाँ? बुढ़िया आला, आधी रोटी ओके देला ने, बुढ़िया आला हमें देखावत रहा। हाँ, आधी रोटी ओकर पेट दगले रहनी। त ओके भर पेट दे रहे खाए बदे, आधी रोटी दे रहे हम त। अरे चाची, अपना मालूम है, गेहूं के रोटी पतील पतील खा, बुढ़िया बेचारी के थुआ के रोटी दे, चावले के रोटी दे, बजरी के रोटी दे। जाए के रोटी देले रहा, एक ओरी मोट रहा, एक ओरी कच्चा ही रहा, ऐसा देले रहा। अब उहा गति तोहरो साथे करब। अच्छा, हे देखा माई, तू बहुत सफाई जिन त हमसे, समझू कि नहीं? सफाई ना, तो सही कहा तो कहाँ बुरा लगत, मरचा लगत तो। सही बतिया, मरचा लगबा करला, का करबू? इनके मरचा लगत है। झुनका मरचा लगत है। तो ओकरे ओरी से बोलत है, वो तो सास हो, हम है। कैसन सास, सास लायक हऊ? सास के बने बदे ना बड़ा करेजा चाहला, हिम्मत चाहला। ना तोहर पतोह भगाए ना तो कहू का आवे। ये हमार पतोह भगाई, हमार बेटवा हाँ, भगाउबे कर, भगाउबे कर, भगाई। भगाउबे कर। अरे तब तू चल जाबू, चल में काल्हे। हाँ, हवा ते हाँ, माई, तू रहू ही, तू रहू ही, फैलू चारा ओरी। तू ही रहू। फैलब ना, जैसे हाँ। बेटवा पतोह बिगाड़ा ना, तो तू चल जाबू, चल में काल्हे। बिगाड़ो, ई साथिया कैसे कहत हो कि तारे, ते गाँव भरे कुल लड़की लड़के बिगाड़ दे, भगाए दे, एकर घर अपने खुद अपने मुंह से कहत, अपने भाई का बिटिया तक ले भगा दे। भगाए। जब तक कहता है, हम सच्चाई कहबे कि जो सच के है, तो उनका अब हियाँ हम बुलावत ही लोहार, अब हियाँ बांस उस कटवा के हम तिखी बनवा के अरे लोहार मर जाए, लोहार अपने घर से चला हुई मर जाए, अड़ुक पड़ुक के। तू मर जाए, तू झुरवा दे, कम से कम वजन तो न लगी, नहीं तो आधा बस वजन रही, आधा ही वजन रही। जाए दे, कम से कम कान पिराए लगी। कान ए, नानी, तो हई ठोए के ले जाबू। अरे हम हम ले जाब। अरे लवारिस में हई ले जाके गढ़ैया में फूक देब, के जाई कब पैसा लगावे लकड़ी के। हाँ, हाँ, चल, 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 चल। तो बुढ़ऊ बेचारू वहाँ रहिले, 3 साल हो गए, कौने भतारे का सस समझ के इतना देखावत ह, ऐसे इतना लाज शरम नहीं लगत। ले बुढ़िया बैठ, ए चाची, चल अपने घरे बतावा। जा, जा, जा। हाँ, ए माई आई है बड़ी साखी गवाही देवई। हाँ? नानी नाई तय देखे ला रहे होते ना, और गुजराव नहीं त बड़ी साखी गवाही देवई आई हैं सब आदमी। आवा माई लोग, आवा, बताओ तो हम।